ठंडी बहुत बढ़ि गई बा हो ददई, एतना जड़ाता, एतना जड़ाता कि पूछा जिन। खाना खाब दुश्वार होइ गई बा बहिनी। खनवा खाए लगा गन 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 काँपत काँपत जना पिठिया कोखवा पिराए लगत है। सोचे जल्दी से खाए के उठा। अरे ललका जीजी, ऐसे हमरा संगरिया होत हो, हम कही हमही भर काँपी थे, खाली हमही जड़वा लगत है। हम तो ये सोची थे बड़की जीजी, जड़वा न आवा करे तबे बढ़िया रहे, न नहात बने, न धोवत बने, न खात बने, न कुछ न कुछ। बिस्तरा में कतना मनई सोए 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 जीव बियाई जात है। अबे ललका जीजी, तोरे मुड़वा में कुल लट्ट मार लेहे बा का? हमें लगत तो एक आध महीना हो गया था बरवो झारे। अरे ललका दखिनहा बहिनी, जड़वो तो जरूरी बा है, हैं? जड़वा न परत कैसे गेहुआ होए, कैसे गुटकउबू? जाड़ा परत लेकिन तब खाब किहू के बंद नाई बा है। गुबुर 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 10 दहिया खात जात होबू। ई बतिया सही कहत हो बड़की जीजी, ठंडिया में बहुत जोर भूख लागत है, दिन भर इहो तो कुछ न कुछ गुबुर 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 खात रहा। अब जाड़ा परत त का करी, काम धंधा त करहे के पड़े, न करब त कैसे खाब? अब तू सभी बाहू नहा धोवा चाहे जिन नहा धोवा, तोहार सबे चल जात है। और हमरे जौन एक बूढ़ा बाइन जौन भक्तिन हैं, उनकर तो चलबे न करे। दखिनहा बढ़िया तेलवा लग गए ते कंघिया झाड़ दे तू, बहुत खजुआत बाटे बहिनी, आज रात भर सोई नाई पाए, खबर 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 करते ही रह गए। हे ललका जीजी, तोहरे मुड़वा महका त का बहिनी, जैसे पिसियाहिन पिसियाहिन। अरे दखिनाही, उन्हीं मुड़वा गन्हात होए रे, एक एक महीना होइ गया नहाए तो मुड़वा कैसे धोई? बाप रे बाप, हमें तो लागत है चिलरौ पड़ गया होई। ऐ का बड़की जीजी, तो हम हमार मजा ले लेत हऊ। तो कैसे हंसी मजाक करी बहिनी, हैं? अब दखिनहा कहत हैं, ता मुड़वा पिसियाइन पिसियाइन महकत है, तो हमहू कह दिया चिलर पड़ा हो, एक आध महीना नहाए धोए नाई हो, ठंडी में तो वैसे ही तोहार कुछ करे के मन नाई करते। ए बड़की जीजी, ई तोरे स्वेटरवा डिजाइनिया बड़ा नीक लागत हो, बड़े जने के ऊपर बहुत खिले, ई कलरवा बहुत जमता है। सही कहत है ललकी, ये हमरे झिनकुआ के पप्पा के ऊपर है ना, ई कलरवा बहुत अच्छा लागत है। तो एक मारी ये कलर ले लिया, हमके स्वेटर बीन दे, यही जाड़ा लागत पहिनी ही ने। अरे माई रे, आराम से धार रे दखिनहिया, मुड़वा तो इतने उचार लेत है, दादा रे दादा, बहुत जोर पिराता है। ऐ का करी ललका जीजी, हम जानबूझ के थोड़ी तोहार बरवा उखाड़त है, अब झाड़त है, एक झउआ लट परब है, तू हम चर्रात है, तो हम का करी? ओ माँ, माता जी! ऐ का भरे दखिनाही, दिनवा में कतौ भूत देख ले का? अरे बड़की जीजी, भूत के ददा के देख ले हो, ददा के। ऐ का कहत है रे दखिनाही, भूत के ददा के देख ले, कहाँ? अरे ललका जीजी, तोहरे मुड़वा में हो, एक देखा ला, इतना ढेर का बाटेन। हमरे मुड़वा में भूत? का कहत है रे दखिनाही? अरे ललका जीजी, अतना जुआ पड़ा बा, अतना जुआ पड़ा बा, बिलबिलात तोहार मुड़वा जैसे जुआ के मारी। भतार काटो दखिनहा नहीं त हमरे मुड़वा में भूत देख ली। सीधे सीधे नाई बोलाता कि जुआ पड़ा बाटे। अरे ललका जीजी मजाक किया हो, जुआ सही बहुत पड़ा बाटे ददई। हमें त घिन न बरता, कैसे कुल निकाली हम। अब का करी दखिनहा बहिनी, हमरे बहुत जड़ात है। एक मारी हम एक महीना होइ गए मुड़वा नाई धोए, हमार हिम्मत के नाई पड़ता। अब हाँ, जब हम मुड़वा धोई लेते ना, तो मेरे सर्दी जुकाम कुल पकड़ लेता। अब महीना भर नुकुरा चुअत है। अब के नुकुरा काछे, दे छिन्न भिन्न करे दिन भर। एक मारी हम मुड़वा नाई धोइत। अहि रे मोरे माई दादा, बतावा जे हमार वीडियो देखत होए, का कहत होए? मोटका जिज्जी दू सहेली बाहिन, दोनों फूहर बाहिन। एक मिली तो बज्र फूहर बा, छछोनरिया। ओकरे मुड़े में देखा है, चीलर पड़ गया, चीलर किरौना बिलबिलात जियत बाई। अरे दादा रे दादा। नुकुरा चुए के डर के मारी नहात धोवत नाई है ददई। अरे बाप रे बाप। ए बड़की जीजी, अब ज्यादा जिन कहा हमके, हमसे गलती होई गई, नाई तो हम चुल्लू भर पानी में डूब मरब। हाँ, कह दे दे। ए ललका जीजी हो, चुल्लू भर पानी में डूब मरे से अच्छा बाटे ना कि गरम पानी कई के खूब बढ़िया से नहाए ले, मल के धोए ले मुड़वा उड़वा, तब लियावा हम जुआ वाले कंघी से कुल निकाल दे जौन पड़ा बिलबिलाता। हाँ ललकी, दखिनाही सही कहत है। भियान गरम पानी कई के खूब मल के बढ़िया से मुड़ उड़ धोए के नहाए लेहे, और न नहात बने त हमें और दखिनाही बुलाए, रगड़ रगड़ के ईटा पाथर ले छोड़ाई देबे, जतना मई कोई बैठा हो तोरे। तो ठीक बा बड़की जिज्जी, काल हम नहाए लेबे, टेंशन मत ले। अगर देवर जी घरे रहा होते ना, तो बेचारू कौनो ओरी मुंह दिखावे लायक न रह जाते। काहे बड़की जिज्जी, काहे ना मुंह दिखा पौतेन? अरे दखिनहा बहिनी, देखत नाई हो ललकी के बिलबिलात मार किरौना, ओढ़ना बिस्तरा कुल चुआ होए, हैं? ओनहु रहतेन तो ओनहु पड़ जाते, जहाँ रहतेन ओनहु खबर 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 करतेन, तो कुल हंसी मजाक ना उड़ौतेन मनसेधू लोग कि तोहरे जुआ पड़ गया, जुआ पड़ गया भाई। हाँ बड़की जिज्जी, सही कहत बाटू, हम तो इतना सोचबे नाई करे कि हमरी रिंकिया के पापा रहा होतेन, ओनहु पड़ जाते त का होते। अरे बड़की जिज्जी, खाली सोचे के हमके डर लागत बाटे ददई। रहतेन त हमें मुँहन का मार मारतेन लाते गुद्दा। बढ़िया बाटे कि ठंडी में नाई बाहेन ददई। तोरे सबे भले के नाई बाटेन, तू सब जी छुड़ावत हो। हमरे तो झिनकुआ के पापा के हमें बहुत याद आवत है, और झिनकू के पप्पा हमें बहुत याद करत रहन, तो हम कहे चला आवा जाड़ा में, तब काल ट्रेन पकड़िहीं, तब परसों आई जइहीं। उन्हें बिना ये स्वेटरवा बीनत है हो। ए बड़की जिज्जी हो, बड़े जने के आवे के खुशी में तनी तड़कता भड़कता कुछ सुनाई दा भैया बहिनी दीदी लोग के। अरे हाँ दखिनही, तैं सही कहत है, तनी ठंडी में भैया बहिनी लोग का मनोरंजन कइ देई, हमें तो याद ही नाहीं आए। कि सैया जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम अइती। कि सैया जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम अइती। जैसे बराला सैया रसरी में रसरी, ओसही फसैती टंगरी में टंगरी। जैसे बराला सैया रसरी में रसरी, ओसही फसैती टंगरी में टंगरी। अकवरिया में, अकवरिया में रतिया बितैती, रजाई लेखा काम अइती। कि सैया जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम अइती। भीतरा से धधके जवनिया के आगी, बिना जोड़े तार सैया जाड़ा न भागे। भीतरा से धधके जवनिया के आगी, बिना जोड़े तार सैया जाड़ा न भागे। कि संगे संगे रउआ, कि संगे संगे रउआ गमछा बिछैती, रजाई लेखा काम अइती। कि सैया जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम अइती। कि सैया जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम अइती। अरे वाह बड़की जीजी, तू तो बड़ा सुंदर गाना गाऊ है, दिल खुश होइ गया। हमरे लगे चिल्लर छुट्टा नाई बा, नाई तो यही बात पे दे दे। धत भतार काटी, तोरे अटबो करे, हमें देबे करबे, हाँ? तो भैया बहिनी बाबू दीदी लोग, हमरे गावे नाई आवत, अगर हमारा गाना आप सबके अच्छा लगा हो तो कमेंट जरूर करिए। दोस्तों, वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और ज्यादा से ज्यादा हमारे चैनल पे सपोर्ट करिएगा।